कोई तू मेहरारू चक्कन पड़ा ना है, या केतनी हरामी है हम। एका जान ले है। हे देखा। ये रखे है मोबाइलिया फोटोइया, देखाई ना जेल फांसी हो जाए तोहका। केस फांसी हो जाए? अबहिन जनता ना है। या देखा रखे है या। तो का मर्डर के जौन फांसी हो जाए, बहकावत हो? पकड़े ओकड़े है हमरे सन के, वो का ना देखी है? आए तो तू सब ही बिना बोलाए रहो फंसावे खातिर? यही बिना ना बोलाए रहे है के विधायक। हमरे से चलब तोहरे घरे, ना तो तोहर हम ना होरमतिया उतार लेब। चाचा जी, तहार लड़का विधायक भले हैं, लेकिन उनके किथो अकील नाय बाटे। अकील का करी, बहुत समझाए, ओकर अकील ऐसे बटबे कीन, जहाँ जाए उल्टा पुल्टा काम करे, बेइज्जत करावत हन। उ तो जान ल, खाली तोहरे नाव के वजह से वो जीत गए, बाकी वो विधायक होए लायक नाय रहन है। ऐसे मने विधायक होबे करत हन, निक मनई खड़ा हो तो ओकर परचो ही खारिज होइ जात। अरे, ये जहाँ जात हन ना, वहीं लात जूता खात हन, जहीं नाय तहीं गरियावत है। वैसे लाते खात खात जीत जात है। पता नाय कौन खूबी बाटे, हम समझ नाय पाए। मतलब, इतना गलत काम करिहैं, कतहूँ जइहैं, अनायास कौनो गरीबे के मार दइहैं, कतहूँ लड़की छेड़ दइहैं, लेकिन पता नाय कैसे इनके चलत विधायकी। उनकर वैसे चलत रहे, देखत रहबा। हम देखे जितना गड़बड़ है ना, उनकर ज्यादा ही जीत होत है। लेकिन आप कबहुँ कुछ बोलता नाय। हम बोलब, तुम्हार मनबे न करे, विधायक हो चुका है बाबू। लेकिन ऐसे अगर चलत रहिहैं तो इनके राज कैसे चले? कई दिन विधायक रहिहैं यस? अब उनके ऊपर बा, चले के होए चलिहीं, खराब काम करी, जनता उठा के फेंक दे, उमरी चला जइहीं। आवे वाली सत्ता में तो हमका तो ना लागत बा कि विधायक रहिहैं। ना रहा, अब का करी, समझाए तो मानत ना, हम का करी? बाबू, आशीर्वाद दा। केथा के? अरे, विधायकी जने फिर जीत जाई ना, प्रचार चालू बा हमार। अच्छा, फिर लड़ाता है? अरे, एक दाईं जीता बाटे, यह देखा था, घर दुआर बनवाए दे तोहार, कितना चौचक घर बनवाए दे बाटे। और ओकरे बाद अबकी जीत जाबे, एका प्लास्टर कराए दे, पेंट कराए दे, डबल मंजिला डाल दब। और जनता दो फॉर्च्यूनर लेबे, दो थार लेबे। हाँ। हाँ। अब जनता क काम करबा, खाली ये थारे परात लेबा। पहले अपन काम होए, तब ओकरे बाद जवन है जनता काम होए। अच्छा। लेकिन विधायक जी, एकदम हमरो घर दुआरो बनवाए दे। हाँ, एकरे बाद तहरे नंबर बाटे, का कॉलोनी लोनी देवा दे तोहका जाना। अरे, साथे साथे रहित, कम से कम कुछ फायदा मिले हमका। पीएम आवास देवाब तोहका। ठीक बा, 5 लाख वाला? हाँ। ठीक बा। और जाना बाबू? हाँ। अरे, जनता काम करब, वहन आग मुते लगी है, तोहका नाहीं पता बा? हम लड़ाई नाहीं कबहूँ, का जानी कैसे काम होत है विधायक वाला, कुछ जानत हो अपन करा अपने हिसाब से। तो बाबू देखा, तहरे कृपा से हम जीत गए जाना, तू रहा मास्टर, तोहरे व्यवहार के नाते सब वोट देहेन हम्मे। वही मारी पउबे किया, लेकिन अपन सहूर निक के रहा, अपने हिसाब से पावे लगबा वोट। हम जब तक जियत है तब तक पउबा, ओकरे बाद के देवाए। नाही बाबू, पैसा बांटब ना हम। अच्छा, पैसा बांटबा? देखता ना, लेके निकरा ही, जहाँ 500-500 देहे और एक शीशी दारू देहे, वोटवा खुदे अपने अउरी आई जाए। हाँ, ई त बा, ईमानदार मनई तबे जीतिन नाई पउतेन, बेईमान ये रुपये बांट बांट जीत लेत हैं। हाँ, तो रुपये दारू दुई चीज ज्यादा चलत जाना। ठीक है। चल जाई हो। हाँ विधायक जी, रुपया हमहू दिया बांटे बदे। हाँ देबे, अब की जीते के बा है, एकदम प्रचार बढ़िया किहे, ठीक बा? विधायक जी, एकदम भरपूर प्रचार करब, तन मन धन से। चलते हैं बाबू तब हम। जा तब जा, प्रचार करा खूब। हाँ, चला। चल बाबू। जा, जा। जाना मजनू। हाँ भैया। देखत बाटा है, प्रधाने ससुरे एकर रोड बनवाए नाहीं पावत हैं, पक्की कराए दे, बस पैसे ले खाता में धरत हैं, सोच लिया। विधायक जी, ई प्रधानी कोटा क न होई, ई तोहरे कोटा क काम है। हमरे कोटा में आवत है? और का, प्रधानी जौन बनवावे के रहा, तौन कुल बनवाए दीन हैं। अच्छा, हमार काम बाकी बाटे है। और का? अब कितना काम करी बताओ तो हैं, अपना घर दुआर बनावे के बाटे है, डबल मंजिला लादे के बाटे, थार स्कॉर्पियो लेके बाटे, जनता ही बाटे, फॉर्च्यूनर लेन बाटे, हम्मे कितना काम करी हम? हमरे जियरे कचाहिन बा 52 ठे, मेहरारू गहना गुरिया बनवावे के बाटे, कुल कहाँ सोए? हाँ विधायक जी, सही कहा थे। तब अब तोहरो काम कहा था करावे के बाटे, कॉलोनी लेन दे के बाटे तोहू के। अरे विधायक जी, मड़इये परी बाटे, एक ठे कॉलोनी दे देवत, हमहू समाज में खड़ा होए लायक रहब। कम से कम मनई कहे मजनुआ विधायक के साथे रहा, कुछ बनई लइगे। अरे मजनू, तू टेंशन जिन ला, जानता है, अब की जाब ना हम संसद में, तहार जवन है, एक मुद्दा उठाओ भाई। हमरे साथे जे लवंडा रहत है, ओकर काहे कॉलोनी ना देता है? हम सीधा हम बात करब, सरकार से बात करब की तो ओकर देवा पक्का जाना। ठीक विधायक जी। बाकी तू हमरे साथे लगा रहा, साथ छोड़ा जिन। अरे विधायक जी, तोहरे साथे कंधा से कंधा मिला के चलब। हाँ। जानते हैं, कतहूँ जूता गिरे लगे, पहले भागब। हाँ। ई का कहत हा? अरे, मतलब कहत है, पहले हम आगे होइ जाब, ओकरे बाद हाँ, हाँ, हमार सुरक्षा की है। हाँ, भाग्या जिन। हाँ, विधायक जी। चला। हाँ, विधायक जी। बैठे। भौजी, प्रणाम। प्रणाम भैया। और विधायक जी? और ठीक बाटे, इहे कहत है, जानता हो, विधायकी फिर लड़त बाटी हम। लड़त रहा तो का करी लड़त रहा? अरे लड़त बाटी है, ओटवा दिहू, जैसे जिताए रहू अबकी बार, अबकी फिर जितावा, ठीक बा? हाँ, तो अबकी जिताए रहे तो कुछ किहे रहा? अरे काम वाम चिंता जिन करा, सब काम होए। अबे जीता रहे तो समझत रहे कैसे विधायकी चलावा जात है, अब समझ गए बाटे है। अब तहार सबके काम अबकी पंचवर्षीय योजना में पूरा होए। हाँ, जे एकदम विधायक बन जात है ना, उ बहुत चालाक होइ जात है। रुपये पैसे कौड़ी जितना आवत है ना, लेके घरे में धइ लेत है आइ के। मजनू, इनका बतावा। जानत है भौजी, देखा, जैसे पिछली दाईं जिताए रहू है, एक दाईं फिर जितावा। अबकी तहार लैट्रिन, बाथरूम, कॉलोनी कुल साफ करिहैं। ई का बोलत हा? अरे मतलब कुल दइहैं। एकदम पगला गया मजनू का तू। अरे विधायक जी, चामे क जाम जीभ लामे चली गई। जवन जवन भाषा बोलत है, समझ से बाहर बाटे है, फालतू जिन बतिया। हम ओका देबै कि साफ करब? एक मारा विधायक जी कही, देखा, सबेरे सबेरे हमका एक पौवा के दाम दे देवा कर, पी लेवा करी, तो हमार दिमाग सही रहे दिन भर। त पी लेबा त महकबा, तू प्रचार करबा कि लोंडे पोंडे चलबा, तोका हम संभारब? अरे कम से कम हमार जबानियत कायदे के रहे। अच्छा, ई बताओ, तू लैट्रिन की बात करता है, हमरे कहाँ लैट्रिन बनी बा? अरे तो लैट्रिनिया विधायक जी देंगे ना। कुल सुविधा मिले तोहका, ओका टेंशन जिन ला। और जानता हूँ, जितावा फिर अबकी। जितावा, जितावा करत है, जिता उठत है तो भूल जात है। चला ठीक बा, कौन ला, 50 ठे रुपये पकड़ा, ओटवा दिहो। 50 ठे देता है? अरे विधायक जी, 50 रुपया में का होई? कम से कम 500 रुपया दा। अरे, ई सबके देख बे यार, ब्लॉक कितना बड़ा अपन सब जवन है, विधानसभा बाटे ही है। अरे, इतनी नहीं भौजाई हैं, कम से कम एक साड़ी के दाम दा इनका। ला पकड़ा, बढ़िया ही साड़ी बनारसी ले लूँ ना, ला। ला फिर आप देत रहबे, 500 पकड़ा, अबे सब बाटे के बाटे ही है। ठीक है, भुलाया जिन। हाँ, और वोट देहू पक्का। हाँ, तो वोटवा बदे तोहरे ख्याल बाटे, वैसे हमरे कमवो बदे ख्याल रखा ना। पूरा काम होए तो ओका टेंशन जिन ला, ठीक बा? टेंशन काहे ना लेई, हमार बनता ही ना तो टेंशन ना रहे। अरे बने, बने। तू सबका चूतिया बना के निकल जात है। भौजी, तू परेशान न हो, जान तू, जई दाईं अइहें प्रचार करे ने, तई दाईं 500 पत्ती तोहका देइहें। रुका, 50 ठा दे दिए इनका, ला। ठीक है। विधायक जी, दे लड़कन टाफी खाए लेंगे। हाँ। हाँ, हाँ, जा। चला। जा, वोट मिल जाए, टेंशन जिन ला। चलो मजनू, आगे चला। चलो विधायक जी। आओ मजनू, बुलाओ, देखे केहू बा। के बा? बहरे आवा, विधायक जी टाफी देत हैं। एकदम पगला, यहाँ का टाफी देत है, वोट मांगे आई है। अरे विधायक जी, बतावत है, चामे क जीभ लामे चली जात। विधायक भैया नमस्ते। हाँ नमस्ते, और बाटू भले? अरे हम ठीक है, आपन बतावा। अपनो एकदम ठीक बाटे है, विधायकी फिर लड़त बाटी है। चला ठीक बा विधायक भैया, तू टेंशन जिन ला, वोटवा देबे कर हमरे से। हाँ, वोटवा देत जाबू, कौनो टेंशन ना है। तोहार सबे के जितना ई रोड वोड बनवावे के बाटे ने, दोबारा तो एकदम हाईवे करवा देबे, फोर लेन जानता हूँ, सीधा गाड़ी से निकला और सीधा पहुँचबू एकदम जहाँ जाए के रहे, बनारस, लखनऊ, दिल्ली। अरे विधायक भैया, हमरा से जनते है, हम गरीब मनई है, देखत है रास्ता उस्ता बटबे न करा, पतरा उतरा धइ के कैसे गुजारा लागत बा। एक ठे जानते विधायक जी, फ्लाई ओवर ब्रिज बने, जे सीधा तोहरे घरे पहुँचे सबे। अरे ओवर ब्रिज व्रिज कुल बन जाए जानता है, ओका टेंशन जिन ला, खाली तू सब जितावा, जे एक दाईं जिताए हो जैसे, तो जान लो फिर एक दाईं जिताओ, ठीक बा? अरे विधायक भैया, तू बिल्कुल टेंशन जिन ला, हम तोहका जिताइब। और ई के है ये? अरे हमार बिट्टी है। 18 साल होइ गई ना? हाँ। तोहूँ वोटवा देहू? अरे वोटवा काहे ना देइहें? पढ़त ओढ़त हो? हाँ, पढ़ी थे। ठीक बाटे, वोट देहू, और जवन है फिर जीत जाई ने। ठीक बा? हाँ, ठीक बा। चला ठीक बाटे है, और ला कुछ पैसा दे देते तोहका सभे के। ला पकड़ा 500 तो, 500 तो हो। कैसे 1000 भैया? अच्छा ला पकड़ा और 2000 होइ गया, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। वोट दे जाऊ ना। अरे ए विधायक जी, रिची है अपने चिमचवा के दूर हटावा, तोसे कुछ बात करे के बा। मजनू। हाँ विधायक जी। जा रे बहरे खड़ा रहा, हम बात करके आवत है, जा। ठीक विधायक जी। मम्मी हो, विधायक देखा बहन लवंडा हन और देखा निक लागत हैं। हाँ बहिनी, बहुत मस्त लागत हैं विधायक जी। काव कहा था तू सब? अरे विधायक जी, ये कहत है ना, विधायक जी बड़ा मस्त लागत हैं। हमार बिट्टी उहे बोला तो हमहू तोहसे प्यार करे लाग है। सही में? हाँ। अच्छा, हमें पता ही नहीं रहा है। नाही विधायक जी। माई बेटी दोनों जनी? दोनों जनी। तहार बेटियो तो बड़ी सुंदर रही नहीं। सुंदर तो बटबे करेन हमरे बिट्टी। हाँ, ठीक बाटे, ला पकड़ा हो पैसा तू सब। ले ले बिट्टी, ले ले। अब एक काम कर, अपन नंबर दे दे जा तू सब, जौने बतियावा करी हम। हाँ विधायक जी, ले ले नंबरवा। हाँ। नंबरवा लिख के दा मोबाइल ये। जल्दी कर बिट्टी। जानत है विधायक जी, अब नंबरवा दे दे है, जब फोन करब तो चला आया। अरे चला आओ, तहार मनसेधुआ। अरे तू उनका टेंशन जिन ला, हमार मनसेधुआ 2-2, 3-3 साल अइबे ना करते। सुल्तानपुर में पल्लेदारी काम करत हन कई। अच्छा। हाँ। तब तो बहुत बढ़िया बाटे है। अरे विधायक जी, तू बिल्कुल टेंशन जिन लिहा। एक काम करा, तू सब बहुत पैसा पकड़ ला। अरे विधायक जी, तू तो इतना पैसा देत है। पैसा क कमी ना, जब तोहरे पैसा क काम लागई, एक फोन करो, तुरंते पैसा हम खट देब तोहका सबे के। ठीक विधायक जी। हैं? ठीक बा। हाँ, ओकरे बाद ना फोन करके तू सब बुलावत जा, कौनो देखात बाटे है, मजनुआ बा है। उ जाने पाए ना, हल्ला मचाई दे। मजनुआ पदनुआ के इहाँ जिन लिया का विधायक जी, नाहीं त बहुत बदनामी होए, उ सबसे कहि दे पूरा गाँव भी। टेंशन जिन ला, हम केहू से बताउब ना, ठीक बा? ठीक बाटे विधायक जी, ऐसे हमार खर्चे उठावा किहे। इनसे ज्यादा बतियाओ, तू कम बतियाओ। ठीक बाटे। हाँ। बिट्टी, तै ज्यादा बात करी इनसे। ठीक बा, चल हम चल देते बा। ठीक बा, नमस्ते विधायक जी। हाँ, नमस्कार। हे बिट्टी, बड़ा निक विधायक जी हैं, इतना इतना पैसा देहे हैं। हाँ, तू बराबर बात करू। ठीक बा मम्मी। हाँ, चल। हाँ, अब रख ला तू पैसा। का हो झिंगुरी? विधायक, जय राम। जय राम, का हाल बा? सब ठीक, कैसे चला? विधायकी फिर लड़त बाटी, ओटवा दिहा। अच्छा, विधायकी फिर अबकी लड़त है? हाँ, एक दाईं जिताए हाथ के, एक दाईं फिर जिताई दे, ओकरे बाद फिर तहां से काम धाम होए। अरे, कौनो काम वाम कराउतउ ना है, तू विधायकी जीत जीत सिर्फ अपने बनवत ये है। बताओ हो इनका मजनू। अरे, काहे नाई कराए हन जानथिया? कितना खड़ंजा प्रधान के अपने नाव करवाए लेहन। का भी बोलता, उल्टा काहे बतियात है? अरे प्रधान जी, चामे के जीभ लावे चली जात है। कहे रहे 50 रुपया वाला पौआ हमका सबेरे पिया, लेकिन का कही। पौआ पीबा तू, पौआ पिए जौन तो जूमा तोहका हम लेके टहरी। नाही विधायक जी, गलती होइ गई। जानते हैं, वोटवा अबकी दे, पीछे ना ना काम कराए ना, अबकी काम होए। अरे वोटवा तब क्यों दे रहे, अब क्यों देबे, लेकिन कमो होए के चाही ने। अच्छा बताओ, तोहार बियाह हुआ भा बाटे? बियाह अबर हमार भवई नहीं बे। विधायक जी, इनके बारे में सोचे। तोहार बियाह हम करा देब, टेंशन जिन ला। हाँ। हाँ, बहुत लड़की हैं, बियाह करा देबे। लेकिन विधायक जी के लगे ना बहुत माल हैं। एकदम पागल रहा है। अरे विधायक जी, कहत हई ना, चामे के जीभ लामे चली जात बा हमार, काव करी हम? काहे बेइज्जती करावत हा, हा? यही कहत हई ना, विधायक जी बहुत लड़की पटरिया के रखे हैं, कौनो कौनो बियाह करवाई देंगे तोहार। देखा लड़की विधायक जी मस्त रहे, तो हम शादी करब ना, करबो ना, अभी हो जानत रहा है। अरे तोहार बियाह एकदम अच्छी लड़की से कराओ, बस ओकर नंबर हमें दे दिए, ठीक बाटे, थोड़ा संपर्क रहे हमार ना, सही रहे। अरे नंबर तू शादी तू करो, तू ना, तोहरे पास नंबर मिल जाए ना, तब तो करो हमार सदिये। हाँ ठीक बाटे, ये ओकर टेंशन जिन लिहे, फोन तार हमारा अगर जाए तो शंका जिन करा जाना। ठीक है, कौनो भाई बात ना। रिश्ता हम करा देबे हूँ, कौन दिक्कत बाटे और भाई? का भाई, अगुवाई करिहे ना। हाँ, अगुआ बनबा तुम उनके। और का? कौनो दिक्कत उक्कत तुम्हें समझबा तब। अरे तू टेंशन जिन ले, तोहार बियाह करा देबे और मेहरारू मन से तू मिल कोट दे जाए, ठीक बा? ठीक है, गर्मी ज्यादा पड़े, थोड़ा कूलर वूलर लगवाए तो बढ़िया रहता है। सब व्यवस्था हो, जितावा अब की। चला ठीक है। हाँ। जानते हैं विधायक जी चौराहा पे एक ऐसन कूलर लगवाइया है ना कि वहाँ से चले पूरा गांव हवा दे। बढ़िया रहे तब तो। सही कहा थे विधायक जी ने। तो वहाँ कोई फिट कर देबे, तू हवा देबा। अरे विधायक जी, कहत हई ना, चामे के जीभ धाय धाय लामे चली जात बाटे। एक काम करा, एकरे बाद चला, पहले हमका 50 रुपया पौआ पियावा। पौआ संझा के पिए, ठीक बा? अरे कुछ दे देबा खर्चिए। अरे यार। भूल जाता है, फिर बोटवे लेबा। ला, 50 ठे पकड़ा जा, मजा अरे कर। और देबा, कम से कम 500 रुपये देबा कि इतना ही काम होए। ला पकड़ा 500। दे विधायक जी, गरीब बने, 500 और दे दे। अरे तो यार, और आगे वोट लेके बाटे है। अरे तो वोटवा पक्का हो जाए। चला दिहा पक्का वोट, ना है जानता है ना, उठवा दे तोहका हम, अगर वोट ना दिहे तब। देखा उठवाओ बैठवाओ जिन, हम जन वोट तोहार फिक्स बाटे। हाँ। हाँ। अब तोहार बियाह करा देबे, बिहान हमरे घरे आवत हो। हाँ ठीक है, भैया तोरे घर में पहुँचब। लड़की दिखाई दे तोहका चल के। हाँ ठीक है। चली हो मजनू? हाँ। चला। ओहो विधायक जी। हाँ? जवन लड़कियन फंसाए रहा था, इसे बियाह करावत का? तो ऐ ससुर, जब बियाहवा करा देबे, तबे तो हम संपर्क रहे ना से। अच्छा, भले समझवा है यही ना। भले जानते हैं, हाँ? एक ठे हमारे घर बाटे, एक ठे हमारा और बियाह करवा देता ना, तो मजा आ जात। अरे ससुर, तो हम रात रात सिखत बाटा कलाकारी। चला। आओ मजनू। हाँ विधायक जी। का माहौल समझ में आए, बतावा? अरे विधायक जी, जीत जाबा पक्का, एमा दो राय नाय बाटे। सही कहा था? एकदम सही कहा था, लेकिन जानते हैं, दरुइया बांटे बदे पैसवा हमका दई दे। तू दरुइया बांटे कि ना आए, तू अपने प्लानिंग बांटा है। अरे विधायक जी, हम तो खाली संझवक पियब ना, लेकिन दिना भे पूरा क्षेत्रवा जौन बाटे पिया के लुंडियाए रहब। 50 में हो जाए ना? ई तो हमार वाला भा ना, जौन बांटे के ओका दे। ला पकड़ा, 3000 रुपये देत बाटी है और बिहान फिर देबे, ठीक बा? चलो ठीक विधायक जितना चेला चपाटी हूँ सब पियाई दी है, पियाई के टोले के ना, वोट अब की जीते के बा चाहे जैसे फिर। विधायक जी, इतना पियाई देबन के साथ ना, ये सब पी पी वोटवा देंगे जाए कहीं मन लुंडिया लुंडिया। दो तीन दाँय टिपी ही बटन चले। हाँ विधायक जी। और पैसा ला पकड़ा। हाँ विधायक जी। उन्हें समझा दिए, कह दे से एक्के दाँय तीन दाँय बटन नहीं दबी, एक्के बटन तीन दाँय। ठीक विधायक जी। हाँ। बाबू, चुप रहा। का है? बाबू, प्रचार में से आई गई है। आई गया? कैसन रहा प्रचार? एकदम सही माहौल बा बाबू, जानता है फिर अब की जीती जाबे हम। आए ठीक, जीते हरदाएं जीते, हमें का जाता, जीतबा कमाबा। कमा बाबू, डबल महला लादे के बाटे है। हाँ, डबल करबा, जब जीतबा, कमाबा, तब लदबा। थार और फॉर्च्यूनर याद किहे रहा, एक दे दे तो अपन घूमा। तू याद किहे रहा दे एक बार, हम का याद किहे रहा? हाँ, तो ओका लेब हम, ओपे तोहूँ घूमबा, ठीक बा? हाँ, घूमब थइये लेबा तो। हाँ। विधायक जी, हाँ? एक दाईं सब कुल डेंट पेंट करवाए दें। यही काम ही बा, जीते त बस। अबे तो एक दाईं नई ओई भरवाए के घर बनवाए बाटी है बढ़िया से। हाँ विधायक जी। अबकी जीते देखा कैसे चमकवाउब हम। ठीक विधायक जी। सोने के प्लास्टर कराउब पूरा, सोने के और अंदर चांदी के। हाँ विधायक जी, भले रहे। सही रहे बाबू? बहुत सही रहे, सोने के करउबे, इतना सोना कमाए लेबा विधायक जी? अरे बाबू, परेशान न हो, विधायक जी आकाश में चकती लगइहैं। हाँ। हम कहा तही सोनवा के पूरा गलवाए देबे, गलवाए के वही पेंट कराउब। हाँ, ठीक कराया, हम देख। हाँ बाबू, ठीक, हम जाते आराम कराई ने। जा, जा, आराम करा। कहो, का उ सही कहत का मैं बेटउआ? घंटा सही कहत हन विधायक जी, इनके साथे साथे दिन भर टहरत हई, हाँ। जहर वहर टहरावत हैं। ये वोट सोट जौन बाटे मंगते हैं, उससे ज्यादा छिनरई करत हैं। हाँ। और का, जाए छिनरई करत हैं, अनायास रुपया बांटत हैं। एस ना जीतिहीं ते। बतावा, कुल मेहरुअन लड़कियन के नंबर लेत हैं ने। हाँ। ऐसे छिनरई करते हैं, कबहूँ पिटाए जइहें करेरे, और साथे हमहूँ पीसा जाब, महूँ पीटे जाब वहीं। साथे गेहूँ के साथे घुन पीसिन नहीं, तबे तो हम ना जाए उनके साथे। लेकिन अगर हम न जाब तो हमार खर्चो कैसे चले? सांझो हमका एक पगो रोज लागत 50 रुपये के। तब जा, लात घूसा खात जा, खात जाबा, जीत जाबा। ना होए, पेपरे मा छापे विधायक मार गएन। लेकिन काव करी हम बतावा, इतना अडंड बंड काम करत हैं, कुछ कहा के नाई। अब उनके साथे है, हम समझाउब उमझाउब ना, हमका समझाई के हार गए ही। लेकिन हम ई समझ ना पावत हई, सब बाटेन एक गर्लफ्रेंड, दुई गर्लफ्रेंड, तीन गर्लफ्रेंड रखत हैं, ये जौन 100-100 गर्लफ्रेंड के नंबर लेहन, कैसे संभरिहैं ये? अब ओका वो जाने भाई, विधायक हन, उनके पास और मनई होई, सब भेज देवा करही। हाँ, इनके लगे लागत ना ब्रह्मा एक्स्ट्रा पावर देहे हैं। तो तुहूँ बांट थोड़ ना पावरवा, तुहूँ जा के तहूँ। अरे चाचा, हमार सुनबे के हम तो कही थे, हाँ। हमरो टाँका कतौ भिड़ाई तो हमका बिगड़ जात है। केहू के सामने कहबा तो बिगड़ा होए, आड़े कहा के तऊ ना। अरे आड़े कह रहे, लेकिन ये खाली अपने बारे में सोचा थे, हमरे बारे में ना। हमका कहते हैं, "तू चुप रहा, संझा के 50 रुपया पगो तोहका पियाई देब।" जे अपने बारे में सोचत हो, कहूँ जीतत ना है, तब जीत चुके हैं। हाँ, इसे इनके कर्तव्य बाटे। जवन पावत हा लूटा खा, जवन प्रचार बा, हार जइहीं भीख मांगही। अरे चाचा, हे देखा, हमका देहे हैं ना, 8-10 हजार रुपया दीन हैं। हाँ। दारू बांटे बदे। एमे से 1000-2000 रुपया बांट दे, बाकी कुल धइ लेब, घरे खर्चा चले हमरे। और का, अपन चालाकी लगाए रहा ना, बाद में पूछही ना विधायक कहाँ जीत जाही तो। जीतेंगे, हइये हम जानत हई ना। हाँ, तब पीछे लगा रहा, अपन कमा खा, जब हार जइहें ससुर भीख मांगी, हमार का जात बा। और का, हार जइहें जे विधायक हो, ओकरे साथे मुंसियाना करे लागे। हाँ, तुरंत चला जा उनकी ओरी। तो वहीं बा यही करे कि अपन चटुआ है कि ये घूम घूम। ठीक चाचा, अच्छा चलिए अब घरे हम। जा, अब टाइम होए घरे के बा, फिर सवेरे प्रचार करावे। हाँ, हमारो मेहरारू लड़के लखत होंगी। जा, जा। अब जाई पहले ठीक हो, 50 रुपया ले पगो ले ले। ले एक पगुआ ले, चाहे आधा किलो ले, जौन पिए पियावा जाला। अब तो मजे का आज पैसा पाएन बाटी, आज डबल पिए। हाँ, जा। ठीक चाचा, चलते। जा, जा। जा, जस बाटा दून जने ओका ऊपर ही वाले जानता है, जस जीतबा। केकर फोन आवत बा? हेलो। हेलो। हाँ। का विधायक जी भुलाए गया का? के बोलत हऊ? अरे, जौन नंबरवा लेहे रहे है के। अच्छा, तू सभे अहू का? हाँ, जौन हमरे बेटी के देखे रहे। हाँ, हाँ, समझ गए। अरे, एक दाईं चला, उ तो दर्शन हो जात। ठीक बाटे, आवत है, अब्बई हम आवत है, तू सब बोलाओ, हम ना आई। बतावा, केतना दिन भर मुलाकात भए, एक बार चला आवा। ठीक है, अब्बई हम आवत है, टेंशन जिन ला तू सब। ठीक बाटे, अच्छा ला, हमरे बिट्टी से बतियाइ ला। दा। हेलो। हाँ, हेलो। विधायक जी, अइबे कि नाहीं? आउब काहे नाही, तू सब बुलावत हो त ना आउब हम? हाँ, आवा जल्दी। केस बड़ा लजात हो? लजात ना है, बुलावत है, मोहान है बहुत है। मोहात हो हम्मै? और का? हम खुदई मोहात है तोहका सभी के। हाँ, ठीक बतवावा ना, अपना मोहात है। ठीक बाटे, अब्बई आवत है। काव खाबू? रसगुल्ला। रसगुल्ला खाबू? हाँ। चला ठीक बाटे, अब्बे रसगुल्ला लेके आओ तोहई खातिर ना हम। और समोसा, चाउमीन, बर्गर ले आया। ठीक बाटे, ही तोहका से कुल खियाउब हम। दुकानिया ले चला आया उरे। दुकानिया चाही? और का? तोहरे नामे जानता हो, रसगुल्ला के दुकान खोलवा देबई हम। ठीक बा, तो आवा देखत है कि कवन नाम खोलइबा तू। अरे एक एक है ना दुकान, एक तोहरे, एक तोहरे मम्मी के नाम खोलवा देबे, ठीक बा? अपन खात जाऊ ही। हाँ, ठीक बा, पहले अइबा तब देखी। चलो ठीक बा, आवत ही हम ना। हाँ। विधायक जी, अरे विधायक जी, टाइम होई, चलबा? केका बुलावत हा? अरे चाचा, विधायक जी। ऊ तो कब्बे निकल का निके हाँ। हमका छोड़ के? पता ना, कुछ बतायस ना है, फोन ना है, क्यों निकल रहेस? अच्छा, दुनिया भर के नंबर लेहे हैं, कुल छिनरइन करत हैं। हमका लागत बा कि दाल में कुछ काला बा, यही के मारा हमका छोड़ के चला गए। कुछ रहा होए तबे तो अकेले निकरन है। चला ठीक बा, तब जाए, आज लात जूता खाबो करिहीं। जाए, हमसे पूछे हैं, न तोहें बताए, न हमें बताए हैं, निकरन अकेले ही अपन आज का निके हैं। जानत है चाचा, हम ही रहे, उनका बचावत रहे, कतहूँ उल्टा सीधा काम करे तो पहले हम खड़ा हुई जाई। हाँ। और का, आज हमका लिया कि नहीं, आज भोगिहे बहें। जा, जा, मजा करे दे। चला ठीक बा, तब जाई हम अपन दूसर काम करी। जा, दूसर काम देखा, हम बाटी अपन घर देखत ही, केहू बा ना है। चला ठीक बा, जाई आज। जा। दरवाजा खोला, हम आइ बाटी। अरे विधायक जी, तू आइ गया? हाँ, आइ गए हम। विधायक जी, नहीं, जिन खड़ा रहा, चला अंदर बा। चलिए अंदर। आवा, चला। चला। आवा। ठीक बाटे, हम जाते घरे ना। अरे हे विधायक जी, हमरा सब लिया चला। तू सब कहाँ जाबे? तू सब अपने घरे रहा, हम अपने घरे जाते ही। नाही विधायक, हम तोहरे घरे चलब। का करे? अबही तू जनता नाहीं, केस का करे? अरे तोहका से वोट दे बाटे, तोहका से पैसा वैसा देत ही हम, अब बोला मिले खातिर आए रहे हैं, तो कौन टेंशन बाटे तोहका सब के? ए विधायक भाई, तू मेहरारू चक्कन पड़ा ना है, या केतनी हरामी है हम, एका जान ले है। हे देखा। ये रखे है मोबाइलिया फोटोइया, देखाई ना जेल फांसी हो जाए तोहका। केस फांसी हो जाए? अबहिन जनता ना है। या देखा रखे है या। तो का मर्डर के जौन फांसी हो जाए, बहकावत हो? पकड़े ओकड़े है हमरे सोन के, वो का ना देखी है? अरे तो तू सब ही भी ना बोलाए रहो फंसावे खातिर? यही बीरा ना बोलाए रहे है के विधायक, हमरे से चलब तोहरे घरे, ना तो तोहर हम ना होरमतिया उतार लेब। अरे तो हम मनसेधू बाटेन है, वो कहाँ जइहैं? मनसेधू हमार, मनसेधू अपने घरे रहिहैं और कहाँ जइहैं? हमसे बियाह करबो तू सब अब? हाँ, तोसे बियाह करब हमरे से। दुनो जनी? दुनो जनी। हमार मेहरारू कहाँ जाए? का जानी तोहार मेहरारू कहाँ जाए? हमार मेहरारू चोली के भाड़ में जाए, हमरा से का मतलब? अरे काहे तू सब फंसा दे, हम बड़े चक्कर बाटे है। काहे बोलाओ तू सब हम्मे? इहे वाला लै चल के ना, अब थाना हम देखाई देब ना, जिंदगी भर तू जेले पिसबऊ ही। थाना उना में जिन देखावा, बाबू हमरे बहुत मारिहैं, बहुत बिगड़िहैं, जान ला, हमें विधायकी लड़े ना देत रहे। देखा तोहार बाबू कुछ भी कहा, उससे हमसे मतलब नाई बाटे, लेकिन चलो हम तोहरे साथे घरे। तो मतलब तू तो रहबे करू, अपने बिटियो को हिसाब सिखाए बाटू है। और का? तो नागिन हो तू। नागिन ये ना। देखा विधायक ज्यादा बोले जिन, न तोहार विधायकी ना कुल भाड़ में चला जाई। नगिनियो फोटो खींच ले, हमें का पता? हाँ। कहते विधायक जी फोटो खींचा, हमें का पता, ई का तू का लगा दी? तू का जानत है, इतना हम ऐसे इतना लड़की ऐसे है ही, जान लिया, इतना खराब लड़की हे है, देखा विधायक, हमरे बिटिया के बारे में कुछ बोला जिन, एका जान ले हा। जौन काला नाग और लिया के चला अपने घरे। चला, आवा। चला। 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 बाबू, बाबू बहरे आवा। ये दुई मेहरारू लाई यहाँ का प्रचार करे खातिर? अरे बाबू, प्रचार ना, सत्यानाश होइ गे कुल। काव नाश होइ? दुई मेहरारू गाँव गाँव प्रचार करें, तोहर वोट बढ़े। वोट बढ़े नहीं, सर पूछे काव करे आई हैं ये सब। का करे आई हत गऊ? अरे बुढ़ऊ, ये पैसा के दे दे, हमरा सब लालच बढ़ा के इनके एनहल गेन हमरे घर में जबरदस्ती। हाँ। और का, उल्टा सीधा काम करे ना, और देखा वीडियो बनाए है। अरे का बाबू के देखावत हऊ है? ई का करते तई पगला? देख ले बुढ़ऊ, तोहार बेटा हमरे से साथ कवन हरकत करे हैं, तोहरे बेटवा के ना अमहर तक हम पहुँचाई देब। तबे आज अकेले निकरबे की है, ओकर लियाई नहीं आए कि अपने सथियों के ना। बाबू एहन फसावत है, एहन भरोसा जिन करा जाना। जौन वीडियो ना है, जौन वीडियो ना बा। का सही कहा था चुरैलियो? हाँ, वीडियो रखे है। तैं तो महा डाइन है ये, तहिन पूरा कलाकारी की ही है। तो महा छिनरा है। छिनरा ही है, विधायक ही है। विधायक ना छिनरा है, विधायक नाम कलंक है। यही कुल सुनबा तू अब। हमें ई बतावत रहन, पहले देखा है कि नहीं, बतावत रहा कि ऐसे जाए काम करते हैं ना, पकड़ाई गया है अब। अरे चाचा, का खिचड़ी पकत बा? उहै जवन तोका छोड़ के गए ना, इनके घरे में हिले रहन, पकड़ान है रे। देखा, कहत रहे ना, अपने बेटवा के करतूत समझ ना पाया। तोहका कहत रहे, ये रात दिन खाली छिनराई करत हैं, विधायकी वोट ना मांगत हैं, सबका ही नंबर मांगत हैं, रुपया बांटत हैं। देखा मजनू, तुहू वही दिन गए रहे के इनके साथे ना, केतना रुपया हमरा सके देहेन है के? अरे हम जानत है, हमका ना देंगे, खाली सबका बांट बांट नंबर लेत हैं। जानत है चाचा, ये छिनराई करत हैं, ये जइहें जेल, ठीक बा? तहार जवन जमीन जायदाद, रुपया पैसा अपना कुल हमरे नाव कइ दे। आए हम पागल है, तोहरे नाम कइ दे, हमरे और मनई नाहीं घर में का? मजनू बोला जिन ज्यादा यार, इन्हन फसावत हैं, हे एकर महतरियो ऐसे बा, ओकर बिटियो ऐसे बाटे, दुनो मिली ऐसे जे रस घोर पिए हैं। ये देखा कालिया नाग, ज्यादा हमसे बहस जिन करे, बताई देत है, न ऐसन खुनान खूनब ना, तू सीधा उठ बैठे न पइबे, एका जान ले है। विधायक ही हम। विधायक है, देखा, विधायक सिधायक हम ना कुछ जानी थी, जाने? सुना, बड़े बड़े विधायक के ना, यही बारे में चला गए जेल, आज तक छूटे ना है। तू विधायक हो, इतना तो गुंडाई फाने है। बाबू, इन्हन फंसावत हैं, जाना, वीडियो बना के। कुछ ना फंसावत है। हमारे ब्लैक करिए करत हैं। तू गा रहा कि नाहीं? गा रहेन। फोन कइ बुलाए रहिन, चाहे देख लेन, फोन कहे रहिन, देखा। फोन करे तू गया काहे के? तो जब बोले ही ना जाबे, विधायक ही तो जाब ना। हे जवन, जवन विधायक, ये हैं मजनू, वो हैं सबूत, जाना, तू खुद नंबर हमरे से सामने लेहा है। हाँ। जानते चाचा, हमरे साथे धोखा केहेन, बतावा, रोज हमका लियाए जात रहेन, अब बिना लियाए चला गए, अकेले चला गए। ते ससुरो जब मिले खातिर बोलाते हैं, तो कल जाए चलब साथे हम। तू बच गया, बच गया। तोहका कहे रहे ना कि हमका साथे लिया जाना है, चाँपा जाबा, होई काम। तोहार वीडियो ना बनत, बचा है जान, साफ है। वीडियो डिलीट कर दे जा तू सब। डिलीट का करी? देखा बुढ़ऊ, हमरे से कतहु जाब ना, हमरे से दूनो जनी नहीं साथे रहब। रहबू काहे घरे में? हाँ। इनकर ना हो, इनके नाम कुछ ना, सब जान कर ले, जहाँ मन का हुआँ रहा, जैसे मन का वैसे खियावे ये। हजार के इनके होए चाहे ना होए, हमरा बाबू, लेकिन बनवाए त हमारे घर। बनवाए तोहरे नाम बा कुछ यहीं, चाहे तू लाख बनवाए ना हो, तोहरे नाम में कुछ ना, तू जा निकरा। तो तोहन काहे फंसावत है रे, जिए न देबी हम्मै? हे विधायक, तोहसे ना हमरा से रोड भीख मंगवाई देब तोहसे, एका जान ले है। अब बाबू खेदत हन, कहाँ चलब? केस कहाँ चलबे, यहीं रहब और कहाँ जाब? यहीं ना केहू रहे, यहीं रहे के ना निकले, जा तू, लिया के जान का सबके। तोहका तो मारब, चला, चला, वहीं तोहे से भीख मंगवाउब हम। चला तू मांगा, हम खाबे आराम से। हम ढोल बजाउब, दोनों मिली से मांगी ने भीख। हाँ, ले कटोरा। विधायक, ज्यादा हमरे बिटिया खिलाफ बोला जिन, एका जान ले, हाँ। फंसाए देहु। और मेहरारू को मार कहाँ जाए? वो खाए पी ले तू जा, हम मेहरारू का देख लेबै। चाचा, विधायकिया का होए तब? विधायकिया के तेल ले हम लड़ब। हाँ, विधायकी तू लड़ा और हम तोहरे साथे मुंसियाना करब। हाँ, जहाँ गलत रहे बताया जाए, इनकी न्याय छुपाया ना। लेकिन इनकी न्याय तुहूँ छिनरा जिन करे लागा। नाहीं, हम ना करब। हाँ, ना तो मालूम पड़ा तुहूँ गली गली नंबर हेले लागल, रुपया बाँटे लागा। बाबू, कुछ पैसा वैसा दे देबा? एक नवा नान बाँटे तो गाँव में जा माँग ली, जहाँ जहाँ बाँटे है, पैसा लेता है। चल, चल, तोने पीटे बहकाते, चल पहले ढोल एक खरीद के तब से, चल। जा। गए। उनकर जाए ले सहूर रह गएन। चला ठीक, चल जानथिया, अब बिहान से विधायकी तू लड़ा और तहार प्रचार हम करब। हाँ ठीक, हम तो लड़बई करब। लेकिन उनकी ना छिनरई जिन किहे। हम्मे देखा, छिनरई नाय करक, दारू गांजा नाय बाँटक, पैसा नाय बाँटक, ईमानदारी क वोट माँगब, जे दे दे, ना दे कौनो बात नाय। लेकिन चाचा, हमार बिना दारू के ना चल, हमका संझक 50 रुपये एक पौग देइ परे तोहका। हाँ, संझक तू ले लिहे, लेकिन जिन बताए केहू के हम पिए, तैन सब माँगे लगिहीं। चला ठीक बा, हम अकेल पिए बस। हाँ, जा। रुपया पैसा बँट जाए कि नहीं? नाही, पैसा न बटे। तब तू होइ गया विधायक, बगैर दारू मुर्गा के न विधायकी मिलत न प्रधानी। अंतिम दिन बाँटब, जौन दिन चुनाव रहे सबेरे, संझक बाँट देब, कुल पी के मस्त होइ, दे देई, रोज रोज नाय बाँटे के बा। हाँ, तो करेरे बाँट जाए। हाँ, कुल इकट्ठा के ना, इकट्ठे बँट जाए। तब चली प्रचार करे? हाँ। चलाओ, चली। चला।